ए दुलहिनिया, दुलहिनिया, इहाँ आव। हाँ अम्मा। आवा इहाँ। आवत ही अम्मा। का भा अम्मा? का करत रहू है? अरे, खाना बनवे जात रहे। खाना बनवे जात रहू? हाँ, हम कहे बनाई दे, निमोना पीसत रहे। अच्छा। और चावल रोटी मस्त से बनाई दी। हाँ, बनाई दे चावल ओवल, निमोना खूब बढ़िया के भूज के बनाऊ। हाँ। तब जब लाल के खूब होई जाए ने, आलू लाल होई जाए, तो वही में ओथवा नाई दुहु निमोनवा। हाँ। और खूब भूजत भूजत जब निमोना छोड़ दे आलू से, तब मसाला ना अरे अम्मा, तबे मझिलकी जात रही बनवे। हाँ। तो हम कहे, "नाही, तू जिन बनवा, हम बनवत ही।" हाँ। और लोहे के कराही में बनवत ही। हाँ, तब तो और बढ़िया होई। हाँ, ई पूछत रहे अम्मा, कोहड़ौरिये कहाँ बा? कोहड़ौरिया वही अलमारिया में त बा, डब्बवा में। चला, तब दू तीन ठे नाई देब, त और नगद लागे। हाँ, दू तीन ठे नाई दू, इतना बड़ा डब्बा बा, वही बा। अच्छा। है, वही अलमारी में। का बोलाऊ है, बतावा? बोलावत है का हो, जात है, पूछत है। अच्छा। छोटकी बा भले? हाँ, बा त भले। हाँ, बा घरा में आपन बैठी बा। चलो, ठीक। कहत रही, "दीदी, कराई ली, कराई ली।" हम कहे, "नाही, अबे रसोइया तोहे छुआए ना, तब से तू कराई लेबू।" हाँ, तब का? हाँ। तो अब रहई देना भाई दू चार दिन, है? रहई का दे, सोचत ही अम्मा, आज नगद दिन है। अच्छा, आज सोमवार है। हाँ। हाँ। ओइसे उ बेचारी कबहूँ सब्जी काटे बिना कहे काट दी, कह दी, उ कह दी। एक दइया रसोइया छुआए देतू, त आपन करई धरई लागत। हाँ, ठीक बा, तब ना भाजी वाजी काट देत रहिन, त लम्बे लम्बे से काटत रहिन। तो चूल्हवा छुअबू, तबई न वो बनाई ही, चोनई ही। तो इही बिना सोचत है यार, नगद दिन हुआ, छुआई देई। हाँ, छुआई दे। हाँ। आज छुआई दे। त का खाबू, काऊ बनवाई दुलहिनी से? दुलहिन ते आज मीठा चीज बनौतीन तब बढ़िया रहा। जाए दे तू अम्मा, मेहनत जिन करावा उनसी। त हल्का ही फुल्का कुछ चाय बनवाई दी क्या? अच्छा, हाँ, हाँ। ए दुलहिन। बनवाई दे। हाँ दीदी। ई कहत रहे कि रोज तू कहबे करत हू कि दीदी का बनई, का बनई, हे ई बनई दी, ऊ बनई दी, और रसोइया मोलिया चाहत हू, त अम्मा कहत हन कि या तू जा चाय बनाई दे। ठीक बा दीदी, बनाई दे। हाँ, और तोहार पहिला रसोइया हो जाए, है ना? हाँ दीदी। और कुछ ऐसन जिन बनावे, हलुआ फलुआ सोचत रहे गजरे के बनवाई दी, लेकिन जात बेचारी के मेहनत हो जाए, घसे घुसे। आज चहिया बनाई दे, एकदम छुई देबू, बाद में जब हलुआ सलुआ बनबू, हमहू से मदद कई देब। और का? कि नाई अम्मा? हाँ, खाली तू चाह बनाई के लियावा पतोहू। हाँ। ठीक खाली, बा, हाँ, खाली मेहनत ज्यादा जिन करा करा। हाँ, और का? बड़की बा, मझिलकी बा, सब आपन बनैही, चुनैही, करिही, धरिही। खाना वाना बनवई आवत है कि नाई दुलहिन? नाही, खाना बनवई नाही आवत। एनहू के नाई आवत रहा। ए, ऐसे ही नाई मोट के कछरिए से रहिन। यही आइन है, हम बनई बनई खियाए है नगद नगद, तब जाए के मोटानिन। हाँ, छोटका, हम सबे सास समझा देवी के न्याय पाए है। तब का? अउ मेहनत न करई दे इनके। हम ही बनाई के पता बा छोटका, तोहऊ से ज्यादा पातर रहे हम पहिले। अगर पहिले फोटो देखाउब, चिन्हबइन करबू दीदी तू हऊ। और लगी न अम्मा खियावई, और इनकर बेटवा त और हमार सेवा। सोए सोए पानी गरम कई के देई, ले रानी पिए, खाना लिया में बिस्तरा पे दई देई। और अम्मा कबहू न कहई कि मेहरी गुलाम बनबे, ई बनबे, ऊ बनबे। बल्कि ये तक कहत हिन बेटवा से कि बेटवा सुख दुख में अगर तू न कामे अउबा, तोहार मेहरारू आई न और के आए। तब का? हाँ। अब दुनौ परानी हैं, त अपन वो देही गरम कई के पानी, चाह, कुल बनई के अपन देही कहीं तबई नहीं रही। ऐसे ही के रहे। हाँ, ऐसे ही अम्मा खाते खात खात देखा कैसन हो गई है। कैसन मोटाई गई हाँ, है। दीदी बहुत मोटाई गई। हाँ। और एक तो अम्मा इतना अच्छा कुल बनवत हिन यार, खाई लगबू, खाते ही रह जाबू, पेट भर जाए भले, लेकिन मन न भरे। इहो थोर कौर खाई लेई। एक से एक आइटम खियाइन, जौन हम नैहर में कबहू खाएन नाई रहे। जब इतना नगद नगद आइटम पाउब, त ऐसे ही होब न। तोहू देख ल, पातर चीतर हऊ न, दुई चार साल में हमरे के नाई भऊ, त कहू मेंटेन कई के रखू। एक त अम्मा जबरी बहुत खियावत हिन, ला और खा, ला और खा। हम सोचित ह ना कि केहू अहकै सिहकै जिन, पूड़ी, कचौड़ी, गोइठा, हेलुआ पूड़ी, कुल हर एक चीज, दाल पूड़ी, आलू के पूड़ी, कुल बनाई बनाई खियाए है। तब का ना? जानू, कहित है कि हमार बिटिया पतोह जौने अहकै सिहकै ने। लेकिन अम्मा, एक बात कहब, जैसे तू नगद हऊ, वैसे नगद नगद पतोहियो पाई गई है। हाँ, पाए थे। ना? हाँ, पतोहिए तो निक निक पाए। सब तीन के तीनों जनी। लेकिन अम्मा, केतनो खियाई दिहू, मझिलकौ जनी नाय मोटात हईन। मझिलकउ जनी न, ओ खाए में बड़ी छीबुन बाटी। हाँ, पतिलकी हड्डी है, वो लागत उनकर। हड्डी है। उ अपने महतरिया के पाई गई बा। अच्छा। हाँ, एकर महतरिया वैसे सुटुक्की अस रही। हम तो अबे देखे नाई। हाँ, तू देखे नाई है, हम देखे रहे। हाँ। चला, सही बा, लेकिन हमेशा बेचारी दू दू कवर, दू दू कवर खाई ना, कि कई दाइन लेके पेट भर खाई ले। नाही, दिना भर खात रही। छीबुन बहुत बा, रचके रचके लेके टूंगत रह। कही थे ढेर ढेर लेके खाई लेवा करो एक दाई, खूब भर जावा करे पेट, लेकिन कहत हम खवात नाही। बहुत रची रची खासिन, तीन दाई खा। देवर हमार एतना सावर हैं, लेकिन देवरान केतनी गोर बा हमार। देवरानी गोर है। अनियारे में खड़ी होइ जाए, त जोरार होइ जाए। जैसे तू बाटू, ऐसे देवरानियो तो पाए हऊ। हाँ। उहउ हमार निक बा, खाली पातर चीतर बा मझिलकी। हाँ, उहउ ई कहत रहे, देखा चूल्हा पे बनवै के बाटै, और तूर होइ जाबू करिया, त ज्यादा कुछ जिन बनवा, जा खाली चाय बनै के लियावा ना। ठीक बा दीदी, तहूँ पीबू चाय? हाँ, सब जने के बनाई दा। हाँ। मझिलकऊ जने के, हमरे आदमी के, अउ अम्मा के, अपना भी दा, हमका भी दा। एक दुइ जने के बढ़ाइन दिहू, मान ला केहू आइन गवा कि नाहीं अम्मा? तब का? ठीक बा अम्मा, बनाई। हमरे घरे के ये नियम है छोटका, हमेशा दुइ जने खाना ज्यादा ही बनवावत ही न अम्मा। और जे खाई ले बहरे मुँह। केहू मांगे जा चाहे आई गे, भीख मांगे केहू आई गे, चाहे बिसारतिये आई जात हन, तबो हमार अम्मा पानी पियावत ही। पानी पियाई देब, खियाई पियाई देब। तब का? जानू, तबे भगवान देत हैं इहे कुल पुण्य हउवै। हाँ, खियाउब पियाउब, मानब जानब, भिखारी के, भूखे दुखे के खियाई देबू न, त इहे पुण्य पउबू। चला छोटका, अब धीरे धीरे रहबू त कुल जानिन जाबू। हाँ, कुल जान जाबू। जा तू चाय बनाई ला। सिखाई देबै। खूब निक बनाऊ, हल्का चीनी डालू। वैसे केहू के शुगर त नाहीं न, लेकिन होइन जाए कि नाहीं अम्मा? हाँ, और बर्ताव करे चाहे। अरे राम रे, ज्यादा मीठ रहे, शुगर उगर होइ जाए, तब कैसे उ होए? उहे त। हाँ। अरे मझिलकी चली आवत आटे डोलची लइके, लागत बार ओर बान्हे का। आवा दुलहिन आवा। दा दीदी, तोर बार बांध दी। अरे छोटका, हमार जिन बान्ह, हम जात ही देखे बिदा दुलहिन के आज चाय बनवे बिदा अम्मा कहिन है ना, पहली रसोइया हवई। अच्छा। हाँ, ओइसे ओ कहत रहिन, "दीदी का बनाई मीठा में, गजरे के हलुआ उलुआ बनाई देई?" हम सब कहे, "जाए दे तू, जान तू नन्हवा रही न भाई, आइन है, लड़के ही हैं, का जानत थोड़ो हैं कैसे बने।" तब का? और लगी ही घीसे पता लगा, अंगुरिये घिस लिहिन। हाँ। तब त अम्मा के तू बांध दे, हम जाई देख लेई कैसे बनवत चुनवत हईन। ठीक बा। पता ना चूल्हा बार लेही कि ना। हाँ, तब का भाई, का जाने लड़का। ठीक बा, तू बांधा, मझिलका हम आवत हई। दा अम्मा बांध दे। ऊ हमरे जने कहत रहे ना कि पैसा वैसा चाहे। तो है। हाँ। तब पठौत हैं का? हाँ, कहा सोचत है कि तोहरे खाता में मंगाई देई। हमरे? हाँ। अरे तब बड़की के खतवा मंगाई दे ना। हाँ, वही हम दुलहिन बलहिन होई के जाबे उहाँ बाजार हाट। तू जिन जावा कर, बड़की के ओहम करा कर, बड़की के खाता मंगाई दे, उनसे कहि दे कि बड़की के खाता में आई जाए, बड़की तोहे निसार के दे दे। ठीक है बा। हाँ। का निसार के देई ही? अपन दाल नून चले उही से। हाँ, उहउ ठीक बाटे। तब तो ई त बहुत सोचे हऊ। हाँ, मिलजुल के रहा करा पतोहू। अब तोहू के धोती कपड़ा चाहे त लइ लूहू। धोती कपड़ा हमरे बहुत बाटे, धरे उसारे है। तोहरे सबके पहिरे तोड़त है कि और केहू का? नाही अम्मा, काहे हमार सबके उतारा पहिनबू? उतारा नाई, जौन नई नई नैहरवा से लइ आई रहू तीनों जनी, तो उहै कुल धरे है कि उतारा का करे पहिरी हम? सही कहत हो। हाँ, चार ठी तोहरे नैहरे से आई रहा, चार ठी उनके नैहरे से। अम्मा हो, हाँ? रतिया कहीं हम गोड़ दबावत रहे, दबावते रह गए तो सोई गए, हमहू तोहरे गोड़वा हे सोई गए। पतोहू हो, गोड़वा दबावत रहू, बहुत अच्छा लागत रहा, हमहू सोई गए, हमहू सोई गए, तब अपन तू पता नाई कब गऊ, कब नाई गऊ। गए नाई, तोहरे वहीं गोड़वरिये सोई गए। अच्छे, गोड़वरिये, तबई हम लतवा से ऐसे किहा त हम कहा पतोहिया ही सोई गई बे का? हाँ, तू बताऊ नाई जा, हाँ। जिन जा, हम हे देखा, पतोहू में दबावत रहा करा न, त कुछ बेर दबाई देवा करा, जब हम सोई जाई न, त उठ के चली जावा करा। हाँ, गए रहे दीदी दबावत रहे, दीदी कहिन जा, हाँ। अम्मा के दबाई दे, हाँ। हम दबावे चली गए। चला, बढ़िया कर तू, सबके दबाई के तब सोवा करा। गाछ दी का? नाही, गाछ जिन, वैसे ही बांध दे। अब गाछा हमें नाहीं अच्छा लागत। वैसे जूरा के न्याय बांध लेइत है ना, तो अच्छा लागत है बटोर के। ओ दुलहिन हमार गोड़ दबावत रहिन है, गइन दीदी के दबाइन। दीदी कहत हइन, "नाई दबाई पावत रहिन, तू दबाई दे, हमार गोड़ पिरात बाई।" अच्छा। भाई, लड़िका हऊ न उ, तू आपन सिखावा, पढ़ावा, आपन दबावे, सबावे, आपन सिखउबू तब की। हाँ। अब भाई, उ लड़िका हऊ, का जानई? कभो महतारी बाप के दबाए होतिन तब ना। हाँ, सही। अउ तू खातू पीतू नाई, सुटखइए से भई बाटू, अउ खावा पिया करत। खाई थे तऊ अम्मा। खात हो। जा भाई, अपनो बांध लेबे, दीदी उदी के बांध देबे। दीदी उदी के बांध दियो, अपनो बांध लियो। हाँ। अउ सबके बांध दियो। अउ चाह साह बनवा त दुलहनिया, ढेर के मेहनत जिन करवावा कर। हाँ, ठीक बा। अबे नान्ही बारी है। हम दीदी जात है मिलके खाना बनाई लेबे। तू अउ दीदी, अउ दीदियो के ज्यादा जिन अढ़वा ओढ़वा किहू। हाँ। हाँ, तू छोटी हऊ, वो बड़ी हईन। आपन कई लेवा करा झटक के। तू तो पातर के बाबू झटक के आपन कई लेवा करा उछड़ उछड़। हाँ, करी से तो। हाँ, कई लेवा करा। जा। हाँ, जा। बताओ, ऐसन निक निक पतोहू बाटिन कि काम धंधा मिलजुल के कई लेथिन। चला बढ़िया बा, चाह ओह पी लेई हमहू, चली खाना ओना खाई लेई। चेपतिया थोड़ा डाली ना, ज्यादा होइ जाए, बिगड़बो करही ऐसे। ना तीत तीत आए चाहिए। चीनी थोड़ा ही डालब, ढेर मीठ होइ जाए, बूढ़ा पीबे न करिहीं। बस कर। अब बलक जाए तब दे दे। का दुलहिन? का भा दीदी? कुछ मदद कराई ले छोटका? नहीं दीदी, चाय हम बनाई लेबै। बनाई लेबू ना? अगिया कैसे धराई लिहू? के धराए से? दीदी, हम धराए हैं। धराई लिहू तू? अरे वाह छोटका, मैं देवरानी के रूप में एकदम लक्ष्मी मिली बा ना? हाँ। इतनी खूबसूरत हऊ, ऊपर से तू चाहा बनवत हऊ, उहो चूल्हा पे। और का चाहे हमें कि नाई? आँस त नाई लागता? नाही दीदी। कि देखा, केहू देखत नाई, अम्मा नाई देखत हईन। भले तोहर रसोइया हवे, आँच लागत होए, दूर होई जे, हम बनाई के छान के देत ही। दीदी, अम्मा कहीं के बनाए, ऐसे पूछबो करिही ना। पूछी त जना जनही, मान लो तू जर ओर गयो तब? दीदी, खाली चाहिए त बनवाई बा, हम बनाई लेब, तू जा। सोचा छोटका, तू इतनी अच्छी हऊ है, दूसर के होते कहता आवा बनवा, और तू हऊ चूल्हा कुल्हा अकेले बनौतऊ हऊ, और हमें कहत हऊ जा। चला ठीक बा, बनाई ले, तोहरी सब एक नए देवरान पाई के त हम त तर गई है। अब ऐसे तू सबे काम न करे देबू तब त हम और कथरी हो जाबई। एक जनी है नोनहु हमें कुछ न करे देही और तो हूँ रात के वैसे गोड़ दबावत रहू ना, अच्छा लागत रहा, लेकिन ज्यादा पिरात रहा, एक नाते हम 21 दबवाई ले हे। हम कहे जाई देई, और तोहार नाई चाहित हम नींद खराब करी, नहीं, नहीं, हो कि नाई? हाँ दीदी। अगोरत रहन देवर हमार कमरा में, हम कहे चली जा। चला तू कैलम चट्ठे बर्तन बजाई धोई लेई। रहे दीदी, हम धोई लेबै। अरे नाही, अबे तोहे बहरे निकले के जरूरत नाई ने, आराम से इहे चाय साय बनाई ला, अम्मा के पियाई दे, बनाई लू, बोलाऊ, हमहू आई जाब ना। ठीक बा दीदी। हाँ। चाहिए बलक जाए तब अम्मा के दे दी, पी ले। काहे दीदी, तू बर्तन माजे लागू? अरे मझिलका, का भात माजे लागे? हम माज लेब त का खियाए जाबे? नाहीं दीदी, हमें सबके रहत में हुए तू बर्तन माजबू। अच्छा, तू जो अम्मा के बार बान्हत रहू त हम देखे खाली नाई रहू, एक जनी चाय बनवत है, नई नवेली है, माथ धोई लेत ही, अब देखत हऊ कुल जरा जरा बा, कुल भूसी से माजे है, छुट्टा मुट्टा चलता ही माजे। त दा हम माज देई। जाए दे तू, हम माज लेत ही का गल जाबे? अरे नाही दीदी, बड़ बड़वार होई के हमरे सबके आगे तू काम करबू। ऐसे उनकरे लगे गए, कहत ही, "द हम चाय बनवाई ली," कहत है, "नाही दीदी, हमरे सबके रहत में तू करबू, तू कहत हऊ यही।" एकर मतलब अब तू दुनो जने आई गई हो त हम चली बैठ जाए खटिया पे, तब त और मोटवाई देबू हमें तू सबे। नाही दीदी, मोटाबू ना, उ खाए पिए का हवई ने। खाए पिए का है, ठीक है, तोहार सबे केतना प्यार है, यही नाते मोटा नहीं। इहे देखत हऊ रान परोसे में देवरानी जेठानी में रोज झटौवल होता, पटकी पटका होता। हाँ। तब, अउ हमरे सब में एतना पटत है, तब ई सब जरबउ करत हिन रान परोसी कि इन्हन के कैसन एतना पटत है, जमत है। हाँ। हाँ, एक काम कर ना, अगर तोहे माजे के मन बा, बाल्टी में जा पानी ले आवा, धोवाई ले। ठीक बा, जाके लेके आई। केतना नगद देवरान पाए है। एक्कौ काम करबै ते सभी कूद परिहीं, दीदी हम कराई लेई, दे दीदी हम कराई ली, करही न देही हमई। अउ हमहूँ वैसे हई, भले दुई मिली हईन, समझ बहिने समान हईन। अब एन्हन आइ गई हईन, त एकर मतलब हम चली मचिंगा पे चढ़ के छोड़ देई पटियती करे के करई? कइ लेत ही त का होइ जात, आखिर रोज करतइ रहे। परिवार अइसइ नाहीं सुम्मत रहत, सबके रखइ के पड़त है। थोड़ा थोड़ा कॉम्प्रोमाइज सब न करिहीं त उहइ तक धिनवइ बाजे। छोटका अम्मा के बरवा बांध दे रहू? हाँ, बांधे रहे। रात के तू गोड़ दबाऊ है, तब जाइके हमरे अच्छे से नींद आई है। हाँ। अउ नइकी दुलहिनिया दबावत रही ना, जोर जोर खाली झूलत रही, बाकी दबावे त ऐसे दबावा ना, जबरिए ना पड़ई हमरे गोड़वा पे। हाँ। जानत हऊ मोट मोट गोड़ बाटई है। अब तू समझत हू एतना दिन से नई नवेली हईन, कहू नाई सकती जोर से कि अउर जोर लगाइ के दबावा दुलहिन कि नाई। हाँ, छोट छोट हाथ बा है। तब उही बिदा ना, वैसे हथवा तोहरउ छोट बा, लेकिन तोहरे हाथे के बात अलग बाटई। अबे तू नाई आवत ना कुछ। हाँ, उही के नाते ना सिखावा, धीरे धीरे आइ जाए। अब तोहई नाई रहू, शुरू शुरू में का आवत रहा? मसाला उ सीली प नाई पीस पावत रहू तू, लेकिन अब देखा कुल काम तू कइ लेतू, चूल्हा बारत हू 2 मिनट में। तब का? हाँ। सीख के नाई पैदा होते मनई। ऊ कहत है देवर फोन करे रहन कि भौजी तोका कुछ चाहे त बताओ। हाँ, हमरा लगे फोन करन, कहत रहन पैसा वैसा चाहे। अब कहे अम्मा का भेज दे। काहे छोटका अपने में नाई मंगाऊ? अरे दीदी, हम नई नवेली होई के जाबे बाजार हाट करे। सोचा तू सभी केतनी नगद हू। इहे तोरे सबके जगह दूसर मेहरारू होतिन ना, चोरी चोरी अपने खाता में मंगा के धीरे से निकाल लेतिन, केहू पतउ न पउतई। लेकिन तू सभी हऊ, जनवाई देथू, 2000 रुपया है तबउ कि अम्मा खाता में आवई। और ई चीज अच्छा हवे छोटका, ई हमेशा रखू वैसे ही। और जहाँ चोरी चोरी मंगाउबू ना, मने में सबके पाप होई लागत है। तब का? हमरा तबई वो भेजत हन, त हम डायरेक्ट अम्मा के बताई थे कितना कहाँ खर्च करे, का नाई। जब वो रोक टोक कौनो चीज में करबई नाई करतीन। हाँ। अब एक देखू अगले महीनवे में 3000 साड़ी हमें देवाइन, तोहई देवाइन। और अपना 500-600 के हाँ, अब हाँ देखबू चाय पियत के ना, ओन्हे नेग देइ लगी, हमहू तोहू देई। हाँ। अम्मा के अंदर ई कुल बाटे, इहे कुल हमें अच्छा लागत है। दीदी, यहीं रख देते हैं, भाई, पानी का और धोई। हाँ, रख ला भैया, कराई ले, तब दोहराऊ। साड़ी तोहार भीजे, तू रहे, हम धोई लेती ना। अरे, धोई देता ही। ले, मजा आई गवा। फटाफट धोवाई लेई, तब चली चहिया पी जाए कि नाई? हाँ। हाँ। कैसन बनाए हैं? उहे तो। हमहू सबे आए रहे, अम्मा सिखावत रही हाथ पकड़ पकड़। तू तो तब चूल्हा सूल्हा इतना तेज बार लेथू, और हम तो अबे तक नाई बार पाउती। अम्मा हमें कितना सिखाइन है। पहिले पहिले आए रहे, रोटी टेढ़ बाकुल बेलत रहे। अम्मा कहे जाए दे, हमही सबे है, रोटिया तोरे तोर खाबै, जरूरी गोल होए। और रात देखा बेल के बहाई देइत अकेल्लई। केहू पेटे में सीख के नाई आवत छोटका। हाँ। हाँ, बल्कि अम्मा के सब चढ़ाउब बढ़ाउब करइ कि तोहरे पतोहुन के सहूर गुण नाई ने तू सिखावत हू। लेकिन तब उ अम्मा कहे का भत सिखावत ही। का अम्मा नाई सीखे रही, उनका सास नाई सिखाए रही। सब बहुत अच्छा बाटइ। ला, धइले धइले। ला अम्मा चाय। हाँ, चाय लियाऊ। दीदी हरन कहाँ गई? दीदी कहाँ बाटी नी? गइन हो बर्तन धोवत हइन का? ए बड़की पतोहिया छोटकी, आवा चाह पी ले जा। आवा, आवा छोटका। बनाई दिहू का? हाँ, बनाई दिही। बहुत तेज बनाइन। तब का। ला छोटका पकड़ा। हला, कंगन पहिर ले। पहिले चहिया पी लेहे हो तू। अरे, दे दे, एक चार। ला दे। हाँ, ले ले, चहिया। ले। पहिनाई दे। हाँ, पहिराई दे। ले ले, पहिन ले छोटका। ले पहिरे हम, हाँ, चहिया पकड़े है। और 200 रुपया ले ले। खुश हऊ ना? हाँ दीदी। खुश हईन। अरे अम्मा, का चाय बनाए हईन छोटका। आई पी के देखा। गजब, बढ़िया लागता। चाह तो बहुत बढ़िया बा। हला, 5500 तुहू सभी ले ले, 500 तू ले ले। ई चाह। हमरे सबके तरफ से ला अंगूठी। हाँ, अंगूठी ले ले। अंगुली द, पहिनाई दी। देखा, जेठान तोहारी हैं, केतना मानत हिन तो। तोहऊ दे दे। वाह। तब का? अंगुरी भर गवा की। हाँ। कैसन लगा छोटका? दीदी, बहुत अच्छा लगा। अच्छा लगा ना? देखू मझिलका, अम्मा हमहू सबे के दिहिन कि नाय नेग। हाँ दीदी, तू सही कहू। तब अम्मा के दिल दरिया हवई। हम आए रहे तब बनाए रहे, तू पाए। इतना नगद चाय पिए पाए हैं, कुलट देता ही ने खोखी बहुत बढ़िया बा। आराम से पिए अम्मा। हमार पतोह चाह बहुत बढ़िया बनवत है। हम और कहे रहू चीनी कम डाला, कमई डाले बा, कमई डाले है न, पका उका खूब बा। हाँ। बहुत बढ़िया लागत। डेरातो है इनके अच्छा बा है कि नाय? डेरा जिन, हम सब बहिन समान ही। हाँ। अच्छा बुरा जवन होए हम सबे बताउब ना। हाँ, अच्छा जवन खराब होए ना तो हम सबे खुदई बताई देबै। हम रचिए कुछ लगाई थी जीभी के ना, हमें पता चल जात है कि अच्छा बा कि खराब बा। दीदी, चाय निक बा? बहुत बढ़िया बा। अच्छा छोटका, ई बतावा, तू काहे नाई लिहू चहिया? दीदी, हम चाय नाई पीत, खाली सबेरे पीत है। अच्छा, हम कही लजात हू का? लजावा जावा जिन कर, पी लेवा कर। लजावा जिन कर, खूब खावा पिया कर। ये तो कुल मेहरारू, मेहरारू हैं, कहाँ मनई हैं? कहाँ मनसेधू हैं यहाँ? बेटा, ये तो हमार परदेस गा हैं, अपन पिया करा, खावा करा खूब। अपने आदमी के दिहू कि नाई? हाँ, देहे। चला, नगद बाटई। अम्मा, पैसवा डालेन? का करबू, दहिजरू के नाती वो घरहे में रहत हिन, घुसुरा रहत हिन। कहत हिन, "हमरे लाज लागत बहरे निकरे में।" जाई दिहो, कुछ कहू वहू जिन ओनाई। ले, ले रहा छोटका, ला पैसवा। हे अम्मा, मोबाइलिया तोहार कहाँ बा? देखी मैसेजवा आए, देवर करन पैसा भेजे। हाँ, हे बाटे। दा। रह जा। निकाल आराम से। देखी मैसेजवा आई होए, पैसवा आई होए। हाँ, देख ले है। हे छोटका, केतना कहे रहन भेजे के? अरे, 5000 कह रहन, हम कहे 10,000 भेज दे, सबके होई जाए। तबे तो 10,000 आई बा, हम कहे कैसन इतना पैसा भेज देहन है। हाँ, रहा। 10,000 आई बा अम्मा तोरे खतवा में, यूनियन बैंकवा में। अच्छा। हाँ। चल निकाल के तोहे सबके दे देब आपन। अरे अम्मा, अबे रहे खतवा में, अबे जरूरत नाई बाटे। रह दी? हाँ। हे, ए मार मुँह देखाई पाए रही, कुल दे दीन हम ऐसे के। चला भाई, खर्चा पानी चला था। तबई न। तब अपन रहे त परा रहे, तब कहबू न, त निसार के हम दे देबै। नहीं, खतवा में रहे दे, खतवा में परा रहे, कम से कम ब्याज ही आए। अरे राम रे। और घरे रहे, पता लग चोरी होई गवा, कुछ होई गवा। और का ना? कि ना, ज्यादा कैश घरे ना रखे। नहीं, ना निकाल। हाँ, खाता में से केहू थोड़ा चोरी कइले। नाही, खाता में से केली। हाँ। हाँ। दीदी, ता चाहिए जुड़ाई गई होए। पियत ही, इतना नगद बा, आराम आराम से पी के टेस्ट लेबै ने। टेस्ट लेबै। अम्मा हो, आजकल बहुत फराड होत हो, ओटीपी ओटीपी केहू कहे, हमें बतावा फोन कइके, बताऊ जी। नाही, हम बताउब। हाँ। कह देब, हम का जानी। उहे ने। हाँ, हमें नाही कुल मालूम बा। छोटका, कंगन कैसन लगा? बहुत अच्छा लगा। बहुत अच्छा लाग ना पहिले। ई पुश्तैनी गहना हवई। ऐसे ही अम्मा रखे रहिन छह ठे, दू ठे तोहे दिहिन, हमरे लगे दू ठे बा, दू ठे नहु के लगे बा। हाँ। हम सबे रखे हई। नाही, अबे रहे दे, रात कई मीजू। रात कई गोड़ हाथ कुल मीजू। दीदी, तोर बरो अपन नाई बान्हे, लिया बांध दे। अरे यार, बरवाई बान्हे जात रही, तब से माजे धोवे लागे, भुलाई गे। अब हाँ बांध ही देही न, चला तोहई से बनवाई लेबई आज। फैशन वाला बांध दिहू ना, सागर चोटी बांध लेतू। नहीं दीदी। अरे जौन हेंगे ऐसे गाछ जात है, ऐसे ऐसे। हाँ। चला तब वही बांध दिहू। देखा गइन चूल्हा के लगे नकुरब, देखा करिखा लग गन ना। हाँ, करिखा। एक नाते इनका नाय भेजी चूल्हा के लगे। चूल्हा उल्हा के लगे अब जिन भेजा करा। गैसिया भराई दे क्या? अरे बाहर तो एक ठे सिलेंडर हमरे रूमवा में। एक ठे भरा हुआ बा, हम सब जानबूझ के बनाई था, अम्मा ठंडी है, हाँ। तापू ले बनौले बचा रहे कामई दे। और का ना? हम कहीं खतम होइ गए हो तो भराई दे। नाही, मेहररुए चाहे घर बसावे, मेहररुए चाहे उजाड़ दे। ई ते ठीक कहत तब हम सबे चाहे हुला लाला कह के उड़ाई, खर्चा करी। सही बात कहत हऊ दुलहिन। अब देखा 10,000 भेजे हैं, हाँ। और अगला महीना फिर भेजी, तब से हमार सब चुकबे न करे। चुकबे न है कि नाई? और का? ओकरे बाद नंदो के हियाँ बियाह पड़ा बा, अच्छी अच्छी साड़ी सब जने लेके पहिना जाए कि नाई? तो और का? हाँ, और अम्मा सोचत रहे ना कि एक नथिया बनवाए दे तू, नंदी के बिटिया के दे दिया जात। चला ठीक बा। डब्बा बनवाई लिहू न। हाँ, चलू। पैसवा हम दे देवा करब न, तू जवन तोहार मन होई, तवन बनवाई के दे दी जाए। नाही, वो गरीब थोड़ा हइन, और कुछ कहे त नाही हइन, कहिन तू सबे आई जाबू, उहई बहुत बा। लेकिन हम सोचत हई, एक नथिये दे देबई, ओकर बेचारी के सपना है, नकली देखू नाई, नान्हा से पहिन पहिन घूमत रही, त अच्छा होइ जाए कि नाई? और का? हाँ, भगवान जब देहे हन त देम का जाता। और का ना? भगवान और दे, और दे जाए। केहू मांगत है थोड़ा, तब का ना? अपने मनई मन से देत है। और जे मांग लेत है, निकेउ नाई लागत। निकेउ नाई लागत। तब देवई के मनई नाई के। उहई ने। हाँ। अगले महीना में हमरे बहिनी के बियाह हवई। तोहरे? हाँ। त का भय, परई दे तू काहे ना? हाँ, उहई सोचत रहे कुछ बनवाए नवाए लेई। हाँ, त बनवाए लिहू ना। एमन पूछे वाली कौन बात बा? पूछे वाली कौन उ बा? अरे नाही दीदी, बड़े मनई से पूछ लेई तबई न करे मनई। अच्छी बात है, पूछ लेथू, लेकिन बहिन अहिन है, कौनो रोक टोक नाइन, जौन मन होई तवन आपन द। तब कि नाई? छागल। छागल देबू? हाँ। छागल त चानी है, बहुत महंगा जाए, 10,000 जाए। 10,000 जाए। तब का? अपन बनवाई लिहू। ठीक बाटे। अपन बनवाई ले जाऊ, जवन तोहारे सबके मन हो। हम त कहब अपने माई से एक दइये पूछ लेही कि नाई अम्मा। अरे भले की। जवन आपन कम ज्यादा होए, पैसा कौड़ी होए, बियाह गवन के समय है, कुछ 10-20 हजार मदद कर दे। दे दू, मदद कर दीहू। और का? पूछ लू अपने माई से कि काव बनवाए के देई बहिनिया के। हाँ। हाँ, जवन तोहर माई कही, गरीब मनई है। और टीवी उवी बताऊ, हम दे देब अपने तरफ से। ठीक बा दीदी। हाँ। अपन दे देवा, मिलजुल के रहत जाबू, तू उनके कई लेवा करा, वो तोहरे कई लेवा कराई, अपन मिलजुल के रहत जाओ। छोटका, तोहर मन लागत ना? हाँ दीदी। दुल्हनिया आई बाटे। नैहरे के याद त नाई आवता? नहीं दीदी। याद आए बताऊ, कई परक बा, देवर से कह देब जइहीं मिलाए लियइहीं। और का? ठीक बा। मछली शहर केतना दूर बा? गाड़ी पे बैठाई लेइहीं, अपन लेके चला जइहीं, मिलाई के लेके चले आऊ, चाहे चार चक्का पे जाऊ, चाहे स्कूटर पर जाऊ। तब का? दीदी, हम जाबई नहाए। दुनौ बाटई। नहात रहू ना? नहीं नहाए रहे, गरम पानी कर रहे, ठंडा हो गया। अच्छा, जा तब नहाई ले। हाँ, रची रची अब घाम निकलता है ना। हाँ, जा नहाई धोई ल तब। तू नहाए रहू? तब का, हम तो सबेरवई नहाई ले, 5 ही बजे। हाँ, जड़ात रहा ने। हमार आदत है अम्मा, हमार आदत पकड़ाए दे हैं। शुरू में आए रहे 7-8 बजे उठत रहे, लेकिन अम्मा आदत धराए दीन, 5 ही बजे उठब, नहाए धोए, पहले पूजा पाठ करब, अम्मा का आशीर्वाद लेबै, ओकरे बाद तब खाना पीना बनवे में लपटियाबै। हाँ। हे अम्मा, निमोना बनाए है। भले बनाए। कोहड़ौरिये कह रहे डाले है, खाए ले चला। हाँ, चल थई खाई ले। ए छोटका, खाना निकाल दू अम्मा के। आउ इहे कुली सिखाई थे तोहई सबके। देखा, रसोइया जवन हो गई ने, तवन बड़े फरचवई के हो गई। द तू रहे द। बहुत फरचवई के हो, नहाई धोई के तब मनई खाना बनवत। तब निमोनवा बनवे जात रहे न, हम कहे जाए दे। हाँ, भले। और जानत ही तू भक्ति न, नहाए धोए बिना खातू नाय, त हम कहे हम बनाई दी, त हम बनाए है लोहे कराही में बढ़िया से। भले बनाए। ए छोटका, चला तो हूँ, अब रसोइये छू ले हो, त एकर ई मतलब नाय है कि ओलियान रह दिन भर चूल्हा में। अबई हम सबे बाई। अब कौनो चीज में संकोचाऊ जिन, कौनो काम रहे, कमी रहे, बताऊ। चाहे जाई खाए पिए, खुद खाऊ पीऊ। खाए पी लेवा। इना एक लजाई ऐसे खाई तब खाब। हाँ। चला निकार के खा। जा। ठीक बा। जा निकार के खाई ले, अपन खुशी से रहा कर, तो खुशी खा, गरमाई दे। हाँ। हाँ। कोहड़ौरी ओड़ौरी डलवाई दे हऊ, अरे चला। भले डाल दे रहो, तब बढ़िया होई, कोहड़ौरी डाले पर। चला।